अरे लंबा लंबा मोटा मोटा, अरे छुहारा ले ला छुहारा। और खाए के देखा हमरे हाथे। ए अल्लाह। अरे ठीक बा ए भाभी। अरे नदीगाड़े, तोरे घरे माई बहिन नाहीं रे, जौन तैं हमार गाल छुआ। अरे, अरे भाभी। अरे राम, अरे, अरे मंदोदरी, अरे सुनत यहू, अरे उठबू कि अबे सोवत रहबू? अरे सुनात नाहीं ना, छुहारा बेचे जाए के है गाँव में। हाँ, अबहीं चिल्लाए लगबू कि हमका 1000 रुपया चाही, 500 चाही। हाँ, अरे जल्दी उठा, बोहनी ओहनी करावा, तोरे हाथे बोहनी बड़ा शुभ होत है। अरे निकरबू? इतना चिल्लात है लेकिन बिल्कुल एकरे अकल ना होत बा। आ टांग पसार के ये सोवत बा, आ न जनी कौने ख्याल में खोई बाटे। अरे मंदोदरी निकरबू? का चिल्लात है, कुकुर भवा बाटे का? अरे हम कुकुर भवा बाटी? अरे हमका धंधा पे जाए के बाटे, छुहारा बेचे। देखत नाहीं बाटू छुहारा इतना बड़ा बड़ा बा। तो जा लइके जावा। अरे कुछ बोहनी करउबू, टिकबू टकबू, तोहरे हाथे बोहनी बड़ा शुभ होत है। आ जौने दिन तू बोहनी नाहीं करउतू ना, एक्को छुहारा नाहीं बिका। रोज रोज ना टिका जात। रोज रोज नाहीं टिका जात है, टांग पसार के सोए बाटू। वह साढ़ू भाई आए बाटेन, अरे दाना पानी कुछ पूछबू उनका कि भूखे रही हो। तू जा छुहारा बेच के आवा, पूरा छुहारा बेचे। हाँ ठीक है, छुहारा बेचब, लेकिन एक ध्यान दो, साढ़ू भाई का खातिरदारी में कौनो कमी होके न चाही। एका जान लू, उनका कचालू बनाए खियाऊ, आलू को टिकिया बनाए खियाऊ, जहिया वो जाने कि हाँ, हम अपने रावण साढ़ू भाई के यहाँ के रहे, बड़ा खातिरदारी केहेन, बेइज्जती जिन कराऊ हमार। अरे जाबा का मुँह न ताकत है। अरे हम काव तहार मुँह ताकत ही? अरे का उठाऊ हमरे मुड़वा पे, तब तो लेके जा बेचे गाँव में। 10 किलो छुहारा ना उठाए पावत है। 2.5 किलो ईटा तू ना उठाए पावतू, तो हम 10 किलो छुहारा उठाए ले भाई। उठावा। उठावा। अरे राम। पूरा छुहारा बेच के आया। अरे तो का रच के बेच के आऊ का? संझा होए ना, चिल्लाए लगबू। आ जवन पैसा पाई था सब जेबा झार लेथू। अरे राम, छुहारा ले ला। अरे छुहारा ले ला। ए रावण छुहारा वाला। अरे माई बहिन, काका काकी, भाभी भाभा, चाचा चाची, अरे सढ़ुआइन दौड़ के आवा, रावण छुहारा बेचत बा। अरे लंबा लंबा मोटा मोटा, अरे छुहारा ले ला छुहारा, ताकत बढ़ाइला, खून बढ़ाइला। अरे मोटाई जाबू ए काकी, ए काका, अरे ए चाचा। मांगे ले गमछा बिछाई के, गमछा बिछाई के, ओ रामा, गमछा बिछाई के। छुहारा वाला। अरे ए काकी, ए काका, ए सढ़ुआइन, ए माई बहिन, अरे रावण छुहारा बेचत है, लंबा लंबा मोटा मोटा। का हो रावण, का बेचत है तू? अरे भाभी, छुहारा बेचत है, छुहारा। लंबा लंबा मोटा मोटा। एक दाईं खाए लेबू ना, आ रावण का हमेशा याद रखबू, छुहारा। कितने में देता? भाभी, वैसे तो हम 50 रुपये किलो बेचत है छुहारा, लेकिन तोहरे लिए सस्ता लगाए दे भाभी। तब आधा किलो दे दी, कितने परे? भाभी, आधा किलो का करबू? आधा किलो से का होए? पूरा किलो ला किलो। हम अकेले ही आवे के लिए आधा किलो दे दे। अरे आधा किलो तू लेबू, आधा किलो हम फ्री में दे देबे भाभी। काहे घबरात बाटू तू? किने आधा किलो दे दे। अरे तोहरे लिए तो हम पूरा फ्री कइ देबे। लेकिन अगर पूरा फ्री कइ देबे तो हम का खाबे? अजी पक्का पक्का छाड़ छाड़ दिया। तोहरे लिए तो कुल पक्का ही बाटे ये भाभी। काहे घबरात बाटू? ई हमार छुहारा है, लंबा लंबा मोटा मोटा। दे ना। अरे देत ही, देत ही ए भाभी, तू अपने हाथवा बेराए ला छुहारा हमार। हाँ। अरे ए भाभी, ऐसे नाई, पहले खाए के देख ला, आ चख हमरे हाथे। भाभी, हमरे हाथे खाबू तो बहुत ताकत दे हमार छुहारा। अच्छा। हाँ, खाए के बतावा छुहारा कैसे बा? बहुत बेस्ट छुहारा है रावण साहब, बहुत मस्त। अरे वाह भाभी वाह, तुहू तो मस्त बाटू। हमका पसंद आइ गई हो, तोरे लिए छुहारा कुल फ्री कइ देबई। तोरे मंदोदरी का कही? मंदोदरी के मारा गोली, तो खाई खाई भट्ठा होइ गई बाटे। हाँ? घरे जाबो, मरबो करिए। अरे, वोका के डेरात हा? एक ठी और खाए के देखा हमरे हाथे। ए यार। अरे ठीक बा, ए भाभी। अरे नदी गाड़े, तोरे घरे माई बहिन ना है रे, जौन तै हमार गाल छुअत रे। अरे, अरे भाभी। अरे भाग जा, अपन घर भाग, भगवती गाड़े। अरे भाभी, गुस्सा काहे करत हो, गुस्सा काहे करत हो? भाग नदी गाड़े। अरे भाभी, लागे रख छुई ले का, गल गए का? निकरे, निकरे। अरे भाभी, जात ही। तोरे छिनरा इहे गाँव में रहे बेकार। अरे, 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 जात ही, जात ही भाभी। एक से एक आ जाते नदी गाड़े। ये गाल टोवे, ये फ्री में मिलता है, जना आ जाते गाल टोवे। देखा दादा, हमार पैसा चाहिए अब। कहाँ से देई बेटवा? ए, रावण छुहारा वाला। अरे रावण, हियाँ आवा, हियाँ आवा। छुहारा बेचाता, लइ आवा छुहारा। का दादा? आई गए, आई गए, आई गए, आई गए, आई गए। दादा का? अरे छुहारा बेचत ही, छुहारा। कई किलो लेबा? का हो? तू रावण हा ना? हाँ भैया, रावण ही। कब से छुहारा बेचे लगा राजपाट छोड़ के? अरे लंका छोड़ के। अरे यार भैया, लंका पतित रहे। हाँ। लेकिन का बताई, हमार लंका जब से हनुमान जलाए देहेन ना, तब से छुहारा बेचे लागे। चलत है कि ना सही? अरे भैया चलत है, दिन का 1000 रुपया कमा लेई था। अरे यार, हमरे के नाई छुहारा आ दुनिया में केउ नहीं बेचत होए। हमार छुहारा खा लेबे ना, तो मेघवन के नाई कूदे लगबे। टुर्र, टुर्र। हाँ भैया, हाँ हो। लावा चीखी एक खेदा था। अरे यार, पैसा लागत है, बड़ी मेहनत से छुहारा खरीद के बेचत है। अरे तो यार, ए रावण दादा, पहले दिखाओ बे। छुहरवा खरीदा ना। अरे रावण, ले आओ, पहले चीख ली तब बताओ। नहीं, रखा रख के तो। ठीक है। अच्छा। ई कैसे छुहारा रावण? अरे छुहारा है, छुहारा, ताकतवर छुहारा। खाए लेबा शरीर के। लाओ रे, खाई चेक करा। लाओ चेक करी। दादा जितना लेबा हम सब के हिसाब रखत ही। हाँ। ए भैया, ए, अरे पैसवा दे जा यार। ए रावण रोबाया जिन। अरे यार, काहे के यार भाई? दादा का हम नाती है, उन्हें पैसवा ला, आवत है तबले से हम रख के। अच्छा ठीक है, जा। हाँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ए दादा, पैसा हम तोसे लेबे का, बताए देते ही। अरे रोबा जिन यार रावण, आवत ही भाई। अरे यार भैया, इतना इतना छुहारा माल फ्री में ले जाते हैं। ए दादा, खाए जाबा कब हिसाब करा हिसाब। कितना हिसाब बेटवा? अरे काव बेटवा, तहार दू नाती ले गए रे। हाँ, एक एक मुट्ठी भर के हमार छुहारा। किस, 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 कवन नाती पोता? अरे जमाने बैठे रहे दू जने और के। अरे रावण, हमसे गुस्साया जिन, हमार नाती पोता ना आए रहे। तब के रहा, तब के रहा? कन्नी कौने गाँव बहेला रहन, हमसे पैसा मांगे यार, दारू भी ना। ए दादा, एका हम ना जानी, तोका बताए देते ही। हमका अपन छुहारा के पैसा चाही। हाँ, और तू खाए जात बाटा। लावा हीरा जब कुल खाए ले। हाँ, तो कदी जी कुल खा ले तू। जा भैया जा, बहुत काम बा हमका। ए दादा, पहले हमार पैसा दे जा, पहले हमार पैसा दे, जौन छुहारा देहे बाटा अपने नातिन के, झूठ बोलत है। अरे हमार नाती पोता ना है, हम चिन्हबा ही नाहीं करित उनका। ए दादा, हमार आधी दौरी भरी रही है, देखत है कितनी बची बा, कितनी बची बा। हाँ, हमार छुहारा। कहाँ है रच के बची बा, पूरा भरित बा। खाए जात है कुकुरवन की आए। अब भाई कहा था कि हम कुकुर हैं? हमार पैसा लावा, हमार तो पैसा लावा, बस बताए थे। कौन पैसा? जवन छुहारा खाया है और जवन देहा है धन का। हम कुछ नाहीं जानी, बतावत हा। तब के दे हमार छुहारा? अरे राम हो, हमरे पीछे जिन पड़े, पड़े तो का। हम कुछ नाहीं जानी, लू मरा अपन, हम जात ही। ए दादा, ए, ए, कहाँ, कहाँ, कहाँ? आज घरे जाओ तो मंदोदरी हमका झाड़ू से मारे। कवन मुँह देखाओ, कुल छुहारा लूट ले गए। अच्छा, पैसा मांगे, कहाँ से देबै? आज लागत है हमार पिटाई होए। का भा भगवती लूटे? लाओ पैसा दे। अरे, एक बड़ा सेठ मिल गए रहे ना, उनको कुल छुहारा दे दे बाटी, पैसा कहे हाँ, बिहान देही। नहीं, कैसे, कैसे दे दिया तू? अरे, गरहे बेचे का करी, बेच देहे कुल। अरे, बड़े सेठ होते न दे देते पैसे तो का? भाभी नमस्ते। हाँ, का बा? अरे, सब छुहारा फ्री में बेचत रहेन। भगवती के लोटे छुहारा फ्री में बेचत रहे? एके मेहरारू डगरी में देखेन, ओकर गाल ओल टोइल हन, मरबो करे सब रहे। अरे, ए मंदोदरी है, अरे, अरे, ओकरे के हम जिन जा, वही कुल लूटे से छुहारा। तो पैसा दो ना। अरे, कुल लूट लेस। इतना पैसा का हम तहार धंधा खोलवाए और तू कुल लूट के चलावत, लुटाई चलावत है। आज लूट उठा, बिहान न लूटा जाए, बिहान ढेर पैसा ले आके देब तोका। आज कुची बरसे, बिहान कुची ना बरसे। अरे, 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 राम, अरे,